या ललकी, ललकी रे, ललकी। का हुआ बड़की जीजी, का हुआ है? अरे ललकी, कहेन हा कि वहीं तनी सबुनिया रखेन है, झावा रखेन है खरीद के, तनी वका लइके आओ, बुढ़िया के घसल घसल के नहुआई दिया तो। आज 4 महीना होइ गा, नहाइस नाई है भतारी काटी, जहाँ देखा वहीं बैठत ही, वहीं कुटकी मारत ही। आज उनका हम नहुआई के तब रहब, नहीं मानब नाई कि मान जाबै। भतारा काटा मारिन हमें एकदम से कचवाए दिहिन है। अरे बड़की जीजी, इतनी ठंडिया में उनके ठंडी लाग जाई, तो बताओ आखिर दवाई दर्पण के करवाई? कहती हो कि घर में एको पैसा कौड़ी हइये नाई है, तो बताओ दवाई के पैसा कहाँ से लइके अइबू? चाहे ऊ मर जाए भतारी काटा, चाहे जिंदा रहे, जहाँ बैठत ही वहीं स्वेटर निकाल के, साल उतार के लगिहें कुटकी मारे, लगिहें कुटकी मारे। बाप रे दादा, देखो कैसन मोट मोट चीलर भरा है उनके कपड़ा में, देखे घिना ना आवत है। जाए रहा बड़की जीजी, पूरी कोनवा तरवा हेर डारेन है, लेकिन कहूँ नाई पायन है, इहे सबुना पायन है, और झउआ पइबे नाई किहन है। बताओ हम कहाँ से झउआ खरीद के लइके आई, तब उनका रगड़ रगड़ के नहुआई मिली, हैं? बताओ हमें। जाए रहा दादा, तू और लुआ लेके लइया बनी हिउ, हाँ? हम नाई जानत हन कि तू ऐसन गंवार निकर जाबू। तनी भर कहेन कि नहुआई दियो, ओकरे बाद ना तू पीछे हट गई है। अगर हमरे गुस्सा लगवाए देबो, तो ले जाए के उनका हम बोरिंगिया में बोर देबै, इतना जाने लिहू। अरे दादा, बोरिंगिया में बोर देबू तो जमुआए जइहें, जमुआए। जानत हिउ, आजकल के ठंडी बहुत बढ़ गई है। यहाँ अच्छे अच्छे के हिम्मत हारत है, और बुढ़िया भतार काटी के का होई? हैं? उ तो पहिलवे मर जाई। बस ललका बहिनी, बस हम यही चाहत रहेन कि उ मर जाए तो बहुत बढ़िया रही, हमका छुट्टी तो मिल जाई। देखो कितना हमार बदनामी होती है, कितना हमारी इज्जत जाती है, कैसे कैसे हम अपन मुँह लुकवाई लियाई, हैं? बताओ, जब 4-4 महीना, 8-8 महीना बीत जात है, ओकरे देही पर पानी नाई परती है, और जे होत है, सुनत है, ते कहत है, तो हमरे कितना शर्म लागती है। कैसे हम गाँव में की बहरे निकल के जाई? देखा बड़की जीजी, ज्यादा गुस्सा ना करो, गुस्सा नाई ठीक होत है, समझियो? वैसे प्यार से समझाए दियो, अगर माने लायक होइहैं तब, नाई है गरमाए दियो है पनिया, तो चार लोटा नहाए लिहैं, उन्हों के दिया है हल्लुक हो जाई। ओकरे बाद में जौन चिलर कुटकी होइहैं, तौन यही बाल्टी में बोर दिहो कपड़ा, और सारा जर जइहैं, बचिहैं नाई एको कि बची जाए। और ये झगड़ा बवाल कइके उनका नहुआइबा, तो का पता चली कि नहाए से पहले वह खत्म हो जइहैं। सुनेन है कि बुढ़िया हमार तोहरे घरा के लंगिया गई है, तो कौनो काम से गई है कि वैसा घूमे निकरी है? हम जानित हन कि कौनो हिल्ला लगाए के उ गई होई, समझियो? लेकिन उनका हम बचे नाई देबै कि बचे देबै। ए बनवारी, बनवारी हो, बनवारी। का हुआ रे बड़की, का भिनहर भिनहर मूड खराब कइके धइ दिया है? केहू के नींद सही से नाई पुरवाई दिया है कि सही से नींद पुरवाई दिया? कवन ऐसन जरूरत पड़ गवा है तोका, जौन बनवारी के याद आई गवा है? हे बनवारी सुनो, ज्यादा नखरा ना देखाई, समझियो? आज 4 महीना से तोहर महतारी नहाइस नाई है, और जैसे नरक गंधाती है वो कर दिया है, और जाए के पकड़ लाओ, ओकरे बाद में कह दे चल के नहाई लिया, और जितना कपड़ा लत्ता है ओकर यही बाल्टी में बोर दियो, और पूरा चिलर मर जाए, समझियो? अरे तो उ हमार मतारी हुए, तुअर सास नाई हुए रे, हैं? तै नाई इतना काम करे लायक हस, हम ही का हुक्म आए दिया हस, जैसा लागत है कि रानी महारानी बन के आई है, तू नाई करे लायक हौ, समझियो? अबहीं हमें बला दियाबो, तो निकाल के चप्पल मारब। अभी हमार नींद पूरा नाई भा है, सूत लेवे दे, तो ओकरे बाद में फिर कुछ होई। याद ही जारी पुताऊ, हम तो बलाएन है कि नहीं बलाए के अपने महतारी का कह दे नहाए लिया, तनिक मनिक डरात है यही का, लेकिन रही जरी पुताऊ आए के नखरा देखाए चला गवा यहाँ से। यह मना कहती के धई के टेंगरिया बस फाड़ देई और कुछो ना करियन काए। आ जा रहा बड़की जीजी, लग्गी से घास न खियाओ तो बहुत बढ़िया लागे। चल के तू ही ओकरे बाद में कह दियो, अगर नाई मानत ही तो पकड़ के टेंगरिया घिराई के और वही बरिंगवा के नीचवा और बाल्टिया भर पनिया कुराई देबो और नहाए लिया है, चाहे मर जइहैं और चाहे जिंदा रहिहैं, वैसे तुमसे नाई लेवे देवे खाए, समझियो कि कुछ लेवे देवे खाए। यह हमरा मन कहती है रे ललकी, यह हमरा मन कहती है। लई चली तो हम पनिया देखी काव कहती हैं, अगर नाई जाती हैं तो उनके पकड़ के टेंगरिया घिराई के लेके जाबे और कुछ नाई करब अब। नजर लाग गई राजा तोरे बंगले मा, नजर लाग गई राजा तोरे बंगले मा। जौ मैं होती राजा कारी कोयलिया, जौ मैं होती राजा कारी कोयलिया, कुहुक कुहुक उठती राजा तोरे बंगले मा, नजर लाग गई राजा तोरे बंगले मा, नजर लाग गई राजा तोरे बंगले मा। जौ मैं होती राजा बेला चमेली, जौ मैं होती राजा महक महक उठती राजा तोरे बंगले मा, महक उठती राजा तोरे बंगले मा, नजर लाग गई राजा तोरे बंगले मा, नजर लाग गई राजा तोरे बंगले मा। यही कुल तोहार परा रहती है, और कौनो काम नाई परा रहती है। अभी जात रही है बूढ़ा के नहुआवे, और देखा बैठ के यहाँ गौनी गावत ही, गौनी गावत ही। चाहे नहुआवो आ चाहे ना नहुआवो, हम जाइत हन सूते, हमरा ठंडी लागत है, समझियो? भिनहवा नहाए हैं, देखा गोड़ हाथ कुल बुढ़नाई गवा है यही मा। काम करत करत के वैसे करिहा टूट जाती है, लेकिन तू तनिको भर सोचत नाई हो, काम हिरकाए रहबो, हिरकाए रहबो। अब तब अकेले मा पर गएन है, ललकी चली गई यहाँ से डोल के। ए बुढ़िया, बुढ़िया रे, बुढ़िया, लागत है गई यह दुआरी वह दुआरी छुछुआए, छुछुआही के आदत रहत है उनकर, और कौनो आदत नाई रहत है। ई आदत से हम बहुत मजबूर भयन है, बहुत समझायन है कि बूढ़ा ई हरकत ना कराओ, लेकिन मानी नाई। वह हरकत किहिन, जबले मरिहैं नाई, तबले आदत छूटी नाई कि आदत छूट जाए। अरे बाप रे दादा, अरे बाप रे दादा, मारे ठंडी के हमार हिम्मत हारत है, लेकिन खेद खेद के हमें दखिनही बड़की पकड़त ही, बड़की पकड़त ही। अब्बे हमें नहुआई जाई, हम कहाँ जाए के लुकाई दादा, कौने कोना मा लुकाई जाई, केहू हमका बचाए लिया। ए दखिनही, दखिनही हो, दखिनही। अरे हमार दादा, लागत है दखिनहिया घरा छोड़ के चली गई है। सूतत होई चदरिया तान के, खोलबे नहीं करी मुँहा। जे कहूँ मुँहा खोली रही तो का पता चली कि ओकरे घर मा ठंडी घुस जाई। यही के नाता उ बोलत नाई है। अब कहाँ जाई? भाग के यहाँ आयन है। देखो बच पाइत हन कि नाई बच पाइत हन मोटकी से। मोटकी हमें कचवा दियत ही। बताओ, ये ठंडी के नाता हमार हिम्मत हारत है, लेकिन कहत है चल के नहाओ, चल के नहाओ। कैसे हम नहाई ली बाबू भैया? आय? कैसे हम नहाई? या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। अरे बाप रे दादा, मोटकी तो यहूँ पहुँच गई। अब हम कहाँ भाग के जाई? का हुआ बड़की दुलहिन, का हुआ? अच्छा, अच्छा, तो तू हियाँ भाग के लुकान ही, हैं? अरे का नहइहैं तुहार बाप? बताओ हमें, इतना मेहनत से, इतना मेहनत से हम पानी गरमायन है, हैं? और चल के नहाई लिया, नहीं तो ठीक है, नाई परी, समझियो? अरे नाही दुलहिन, नाही दुलहिन, हमार करेजा कांपत है दादा, हमार करेजा कांपत है ठंडी के नाता, हम नाय नहाए पाइब हमार बच्चा, हम ना नहुआओ यह ठंडिया मा बपई, नहीं तो हम जीते जी मर जाबे, जीते जी मर जाबे। तुहुका तो आज नहुआई के रहब, मानब नाई कि मान जाबे भतारी काटो, बहुत कचवाई दिही है, बहुत कचाई गयन है हम तुहसे, खाली नहाई धोवे खाती। इतना कहन है कि बूढ़ा एक कारबार नाई करत ही, त कम से कम अपने देहिया के सफाई रखब। देखा तो जैसे नरक गंधात है देही, इतना बास मारत है, हैं? 4 महीना होइ गवा है, लेकिन देही पर पानी नाई परा है। हे दुलहिन, हे दुलहिन, कहा तो तोहरी गोड़वा गिर परी, तोहर गोड़वा धइ लेई। हे बहिनी, हमें ना नहुआओ बच्चा, ना नहुआओ, नहीं तो यह ठंडिया मा हम जमुआए जाबे, जमुआए, समझियो? नहुआओ ना, नहाए लेबे तो देखा हमार केतना केतना हालत सीरियस मा होइ जाई। मानी जाओ हमार बतिया कहनवा, मानी लियो बच्चा, काहे खातिर तू हमरे पिछुआइया परी हौ, हैं? बहुत तू हमरे पिछुआई परी जाती हौ। इतना हम कहन है कि बच्चा ना पानी गरमाओ, हम नाय नहैबै, नाय नहाबै, लेकिन तू कहती हौ कि हम नहुआई के रहबै, नहुआई के रहबै, तो हम नहाए लेबै, तो बताओ आखिर के भुगतना भोगी, हैं? बताओ हमें। देख लिया बनवारी, अपने मतारी से कह दियो कि चुप्पी मार के, चुप्पी मार के नहाई ले दुई लोटा, नहीं तो अबे बहुत बवाल करब। इतना जान ली हौ, दोनों जने हम महतारी पूतौ, केहू के हम छोड़ब नाई कि छोड़ देबै। ए माई, माई हो, माई, जब मोटकी इतना चिरौरी करत ही कि नहाई ले दुई लोटा, नहाई ले दुई लोटा, तब तू काहे नाई नहाती हौ? आय, बताओ, आग बरत है, नहाई के दुई लोटा, ओकरे बाद ना आगी मा बैठ जाओ, अपन देह गरमाई जाए, तब काहे नाई नहाती हौ? बताओ हमें। हे बनवारी बेटवा, हे बनवारी बेटवा, ठंडी के नाता हमार करेजा हिलत कांपती है, हमार हिम्मत नाई है। देखब, जूता मोजा चढ़ाए लिहन है, आयन है वहाँ से, जल्दी जल्दी आग बारन है, बैठ गयन है अगिया मा, तो हमका ना नहुआओ बनवारी बेटवा, ना नहुआओ हमका। देखा बनवारी, हमार बात तू सुन लियाओ, अगर ई नाई नहाई हैं, तो आज इनका हम नहुआई के रहब। और कहाँ नहुआइब? जौन बोरिंगवा चलाइत नाई हन, गोहुआ सींचे खातिर, वही मा लइ जाए के इनका बैठाए देबै, समझो? अब क्यों जे सात पुस्त इनका तोपा होइहैं, वनहो दहिजरी पुतऊ नाई बचाए पइहैं कि बचाए ले हैं, समझो? का माई, का माई नहाए धोवे खातिर तू रगड़ा मचाया हौ? आय, ई नाई कहते हो कि लाओ सही से नहाई लेई, नहाहू के तुहैं इतना भारी परत है। ए मोटकी, माई ऐसे नाई मनिहैं, इनका लइ जाए के वही बोरिंगवा मा बैठाए के, अब बाल्टिया बाल्टिया पनिया उठाए के देहिया पर कुरई दे, तब जाए के नहाइहैं, समझे? बहुत मनायन है, लेकिन माने वाली इंसान नाई है कि मानि जाए। ए ललकी, ललकी रे, ललकी। हाँ बड़की जीजी, आयन, का हुए? बताओ बड़की जीजी, बताओ कुछु। देखा ललका, बलायन है कि बूढ़ा के हाथ गोड़ पकड़ लियाओ, ओकरे बाद में घिराए के लइके चलो वही बोरिंगा के नीचे। बोरिंग के नीचे जब इनका लइके जाबो, तब इनके मन माथुर होई, नहीं तो वैसे पानी भर ठंडान जाती है। देखो, बाल्टी भर का पानी गरमायन रहा, लेकिन ई भतार काटी नहाए खाती कबूली नाहीं करती है कि कबूली कइ लिया, तो वैसे नाहीं मानी। पकड़ाओ, ले बाल्टी ले जा, बनवारी घर मा धराओ तू। अरे बाप रे दादा, अब तो हमरे सिरी आफत होइ गए, आफत। हम कहाँ भाग के जाई कि हम नहाए से बच जाई, लेकिन कौनो चारा देखाते नहीं है, कौनो बहाना मिलते नहीं है कि कौनो बहाना मिल जाए। अब तो हमका नहाई के परी, नहुआई के रही मोटकी। ई मार डारी हमका, मार डारी, जिंदा नाई छोड़ी कि जिंदा छोड़ दिया। चला हो, चला, चला, उठाओ, चला, चला, यही लागे तू बोरिंगवा मा, चला, चला, तुमका आज वहीं खूब बोर बोर नहुआइबे, रगड़ रगड़ साबुन लगाई के, समझियो? रिन साबुन खरीद के लायन है, रिन 10 रुपया लागे है, ओकरे बाद ना लकस लायन है, लकस, दुनहा साबुन लगाई के खूब घसड़ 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 नहुआइबे। वैसे नाई तुमका आज हम चिक्कन करब, समझियो? मने देखो, जैसे बास मारत है, नाक नाई दई जाती है, बाप रे दादा, यही लेखा गंधात ही। मने देखत हियो, केतना जोरे बास मारत है, जतने देहिया मा अचिया लागत है, वतने बास मारत है। तनिका कम नाई होती है दादा कि तनिका कम होइ जाए। अरे ललिका, ललिका हो, कवन मेर का तू पनिया छोड़त हियो भली? आय? कवन मेर का? तनी ठेकाने से छोड़ा कि पूरा देहिया पर पड़े। ओकरे बाद ना हम इनका देखो कैसन बोर बोर के नहुआइत हन, कैसन बोर बोर के नहुआइत हन। नहुआए बगैर अब रहब नाई, बहुत कचवाए दिहिन दादा। अब जाए के तनी इनके देही मा महक आवा है, नहीं तो अबहीं ले गंधात रहा। अरे ददई रे ददई, मर गए रे हे मोटकी भतार काटी, मर गए रे दादा रे बाप। पनिया तो जैसे बर्फ सीकत रे हमार ददई रे दादा। आहा, मार डारिस रे बनवरिया, कहाँ मर गए रे दहिजरी पुतवा। तोका भगवती माई लूट के लइके जाए रे बपई, बचाए रे हमरे हे बनवरिया। बलाओ, बलाओ रे भतार काटी, बलाओ। केका, केका ते गोहारी बलाइबे? देखी के दहिजरी पुतौ भतार काटा तोरे गोहारी दौरत हैं, तोरे लंग से आवत हैं। बलाओ जेका बलाई पाओ। अरे ये दखिनहिया भतारा काटी, वैसे रहत है तो दौरत है कि अरे हमरा ससुइया होय, हमरा बुढ़िया होय। अब नहीं तो का बिलगाती, अरे कहाँ उछिंदर होय गए रे भतारा काटी, मरवा आई गए। अरे बाप रे दादा, बचाई ले रे हम्मे, बचाई ले रे, दुन्हा मिली मिली के हम्मे मार डारी है आज, जिंदा नाई छोड़ी है रे हमार बपई। का हुआ बूढ़ा? हैं? का हुआ दादा? आई गई, आई गई भतारा काटा। एक तो ठंडी के नाता हमार करेजा कांपत रहा, दूसरे दुन्हा मिली लइके आई है बोरिंग के पनिया, हम्मे नहुआवत है। मने बताओ, हम नहुआई जी हैं तो हम मर जाबे कि जिंदा रहब? वैसे जमुआई जाबे कि ना जमुआइबे? हैं? बताओ हमें, पकड़ के घींच ले रे, घींच ले रे, दखिनहिया घींच ले, काहे टुकुर टुकुर ताकत है मुँह रे दादा। बड़की जीजी सोचव ना, घसराव सबुनिया देहिया भर मा घसराव। हम पनिया छोड़ी तहन, देखा बाल्टिया भर के गम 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 पनिया हम छोड़ी तहन, तू घसराव। अब लोटवा ले ले पनिया उठाए उठाए छोड़ा कर, अब घसरा कर पूरी देहिया भर मा सबुनिया, समझियो? चूकाव ना, नहीं तो भतारी काटा वैसे नहीं नहाए वाली रही। पीछे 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 लइके पानी घुमा किहन है कि नहाए लियो। हमहू जीजी एकलंग है, भयन है, लेकिन ये भतारी काटो बाग बाग के कोना हेरत ही, कोना हेरत ही, नहाइबे नहीं करी हैं। तब सब पचन के गोहारी बलावत हैं, आई के हमें बचाए लियो। के दहिजरी पुतौ भतारी काटो आई के बचावे, देखी के बचाए लिया तो हैं। जाए रहा दादा, तोहरे दुनहा जनी धन्य कहियो, धन्य कहियो। मने देखत ही इतना ठंडी गरहुआई गवा है, आ तोहरे पचन बुढ़िया का साबुन घसर घसर नहुआवत ही, मने मर जाई यही ठंडिया मा की बची। तोहरे पचन के बुद्धि चला गवा चरहा चराई। हम नाई जानत रहन कि इतना तोहरे पचन के बुद्धि चरहा चराई चला जाई। बाप रे दादा, मने नाई छोड़ी, वही मर जाई बुढ़िया की बची। हैं? देखा कैसे गलगलाए गलगलाए बोलत ही, ओकरे सुतारे बोल नाई फरियाते है कि बोल फरियाई जाए। और तोहरे पचन उठा उठाए पानी उरहे डारते हो। नाई मनबे रे मोटकी, नाई मनबे, ते बहुत कचवाई रिहा हस भैंसिया, बहुत कचवाई रिहा हस। अपने देही का सफाई कई नाई पावत है, दूसरे के देही का सफाई करे जाती है। सफाई करी मोटकानी। बनवारी, चुपाई मारे रहा त बहुत बढ़िया लागे। पता नाई काहे तू बोलत हो तो हमरे देहिया मा करंट लाग जाती है, करंट, समझियो? चला जाओ यहाँ से, नाहीं तो ठीकउ नाहीं परी। तबहिन जब कहेन है, तब वहाँ से चल दिहा हो चुप्पी मारि के। एक जबान नाहीं बोले है कि एक जबान बोलि देव। अब जब महतारी के नउहावे लागेन है, तब आइके वहाँ से पहुँचे हैं गोहारी, गोहारी दौड़े आया है, दहिजरू पुतऊ। ए ललका, ललका हो, धरवा खड़ा कइके छोड़ा, खड़ा कइके, तब जाइके पूरे देहिया पर पनिया गिरी गद, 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 नाहीं तब ऐसे नाहीं गिरी, समझियो? वैसे नाहीं छोड़ा जाती है, चाहे आओ यह लंगिया तू सबुनिया घसरा और हम पनिया छोड़ी तहने। रहै द्या बड़की जीजी, रहै द्या, नाहीं त मर जाई बुढ़िया। एतना ज्यादा नहुआ देबो त मर जाई, नाहीं जिंदा बची। समझे, बहुत होइ गए। एतना नहाइ लिहिस देहिया के गंधवा निकरि गा है। अब पनिया गरमाई है जवन, ले जाए कर वही मा कपड़वा बोर दिया और चिलरे कुल मर जाए। नाहीं ललिका बहिनी, हमार तो यहै मना कहती है कि इनका हम दिना भर आज नहुआइते रहि जाई, नहुआइते रहि जाई, मानी ना कि मानि जाई। बहुत कचवाए दिहिन है, देखी है कि पीछे पीछे दौड़ेन है लइके साबुन पानी, लेकिन यहर से वहर, यह लंग से वह लंग ऐसे कत्तात रही, नहाए खातिर नाहीं तैयार होत रही। जब वहाँ से गोड़ हाथ पकड़ के घींचेन है, तब जाए के आई है, तो देखबे किहू है, तब बतावे के कौन जरूरत है? अच्छा, छोड़ा, रहै दे, छोड़ा, नहीं तो मर जइहैं दादा बूढ़ा यही ठंडिया मा।